कहो झिनकू क अम्मा, ई का बा, तू जौन है कूटा ऊटा पसारती है? मने खाब वाब बना कि ना बना भाई, भूख लागी है हमरे। देखत ना यहाँ कुछ करत ही, आए तोहरे ऐसे भभाकी लागी जात है। ई बतावा, भैंसिया चराया, हाँक के लाया घरा का कि ना? सरियो में बान्हे वान्हे कि ना बान्हे, वैसे चले आया? अरे जा तुहूँ जस यह ई बतावा, गयन हुआँ कोन आरी गोड़न, भैंस चरायन, ओकरे बाद आयन हियाँ सरिया के लगे, हुआँ बान्हन, पानी पियायन चार बाल्टी, अबहीं जौन है तुहका हमें विश्वासे ना रहत है, भैंसिया खातिर तू हमें विश्वास ना करतिउ। का तुम्हें विश्वास करी है? का विश्वास करी? तू भगवती के मुँह का जात है एकदम, तो जब वहीं अल्ला रहा पूरी रात यहाँ, अब भैंस केहू खोले लेगा लायक साँड़ बांध गया, हैं? तोहरे आँखी दीदा ना देखान तुहका, का तोहरे ऊपर विश्वास करी है? तोहरे ऊपर जब जब विश्वास करी तब तब तू खेला खेलत हमरे साथे। का बा भौजी, काहे के लड़त यह? मने हमेशा दूनौ जने झगरे प उतारू रहत है। का बताई सुखे भैया, तू ना जनबा, पिछली बरिया सुने नाही रहे, भैंसिया केहू हाँक ले रहा, लायक साँड़ बांध के रहा आपन। वही उहे आई इनका सहेजत है, कब की नीक के खूंटा ऊंटा गाड़ के ओका अच्छे से करियरे जौन है कस के बांध देवे करे। एक तो सरिया हमरे घर से दूरी है, आ जौन है सब खोली लई जात है। आजकल भैंसी गोरू की चोरी बहुत होती है, भैंस वैंस इतनी महंगी हो गई है भैया, लाख लाख 1.5-1.5 लाख के भैंस मिलती है। अब मनइवा जौन है चोरिये प उतारू भा है जाने। और हमार अम्मा कहे रही बहिनी, अब की जो खोली ले जाए तो अब भैंस दियब ना, दोबारा देही। हमें बतावा, इतना कहाँ केकरे छिछवा के लेदर भैंस है कि जौन हमें हमेशा देही है? उनहू के तो लड़का बच्चा है, बेटा पतोह कि नहीं है कि हमहीं न अकेले, हमहीं के पैदा किहे हैं, इन्हीं बार बार देही है लई है। इनका तो बस फ्री के माल मिल जाए, अपना जौन है ना कुछ करे धरे के मन कहा, दिन भर चौराहा रखा लिए, भैंस चरा लिए, बस। इनका का, घर से बहरे तो हमरे मूड़े जिम्मेदारी बा। का करी भैया सुखे, हम एकदम कचाए गए ही कचाए। भौजी बहुत उबियाए गए हुआ तो चला फिर तुहका टहराए घुमाए लाई कहूँ। हाँ ससुरऊ, तू तो आग लगावे में तेज है, तू टहरउआ घुमउआ है ये, तू आइ गया ना आग में पेट्रोल डारे। जा बनवारी भैया, तुहूँ जस हा, मने भौजी से हम बोले लागी त तू बीच में जरूर आए टपकी परत है। मने भौजिन त हुए अगर टहराइन घुमाए दियब तो का होई जे? तो हाँ भैया, नहीं के जौन है सक्की के नजर जाए न जिंदगी भर। अरे हे जिज्जी हे, अरे गोड़ लागी जिज्जी। बनी रहा बहिनी, भगवान बने रहे। आवा बैठा बहिनी, इहे फैलावत रहन बहिनी कि है घाम निसरा रहा बहिनी, पूरा आवो नाय ना। हम कहन लाव डाय दी, तंची घाम वाम लाग जाए। अरे आवा आवा, तोहरे कमीन रही हो ललका, आवा आवा, चला बैठा तुहूँ पुरवावा। अरे बड़े जने तुहूँ, लेकिन बहुत मजाक करत। अरे बगली आवा, अब कहूँ छुई हुई जाबा तो फिर तुम्हें मिठाइयो खवावे के पड़े। हाँ, इतना कंजूस है, एक ठी जौन है टाफी खवाए के तो राजी ना, मिठाई कैसे खवाऊबा? तुहूँ वहाँ बौरानू ललका जस मजाक करत हूँ, मने तुहका खवाए ना रहन बियाहवा मा, अब का तुहका बार बार जौन है मिठाइये खवाऊबे जिंदगी अब है? हैं न राजू नहीं के, गजब यह तुहूँ लेकिन। रहा दिया बड़े जने, बहुत ढेर मजाक न करा। जिज्जी आए रहे तोहरे लगा, उहे गहुआ झारे वाला छन्नवा हुआ तो दे दे तू जिज्जी, हमार रहा लेकिन जौन है टूट गवा बा। बहिनी का बताई, रहा तो हइये, लेकिन यही तोहरे बड़े जने तब की बखरिया में गहुआ डारत रहे और वही के ऊपर बहिनी ताय दिहिन, तब से उ मिलते ना है ना, बहुत हेरन, कहत है वही के ऊपर तायन, लेकिन हमें मिलबे ना करत, बार बार वही हेरित बहिनी, का जनी कहाँ छंद कई दिहिन। चला जिज्जी, जो ना आए तो कौनो बात ही ना, ना पच्छु टलवा जाए परे दखिनहा घरा के लगा, तहार घरा यहीं संगे पर जात ही नाते हम कहन ला पहले बड़की जिज्जी घरा पूछ ली। कौनो चीज मने घरे में अगर हेराइगा त ई मोटकी भतार काटी हमरे नाव लगावत है, काव कही हमें का। जा भैया, तुहूँ जस हा बनवारी भैया, मने भौजी की यस गंदी गंदी गारी दियत है। माने के परे भाई, थू वहा थू, तुहूँ गजब हा। अरे भैया सुखे, काव कही, तू ना जनबा, ऐसे घिनन के गारी मेरी कटवा दियत है, ऐसे दियत है, हमार जियरा ऐसे कचाए गवाए कचाए। ए भौजी, एक ठी तुहें बात ही कही, जो रिसिया न तौ। तू न हुए यही लग लगहने तैयार हुआ, चला तुहका नैहरे का आई, दू चार 10 रोज हियाँ रहबू ना, इनके पेटवा कलहरे जो अपने बने बने खइहें, जब भैया के पता लागे। हाँ भैया, फुरे कहता, हमरो मन कहता है, यही लग लगहने चली जाई। जात ही भैया, हम बैगिया लेके उबे जात ही, यही लागे जात ही आज। अरे हे जिज्जी, सुखे कहेम ना आवा, रुकी जा जिज्जी, रुकी जा, जा ना जानियो। सुखे ऐसे जहाँ रहत वहीं जौन है, यहू दोनों परानी झगड़े लगावत सबके बीचे मा, काव कहे। बात ही आगे पीछे दबी है ना, वका आगे बढ़ौबे करी है। अरे रुकी जा, मने ललकी रुआकत बा जानियो, नहीं गए के बाद तुहिन पहताबू, हम तो ना पहताब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, मरता ना तो करता क्या, तोहार पता लागे ना, हम जात ही। अब हम रुकब ना, चाहे केहू ललकी हुए, सुखे हुए, केहू हुए, हम जात ही, आज सुखे के लेके तो जात ही। हो चली जाऊंगी मयके को आज, नहीं सही जाती पिया की मार, चली जाऊंगी, हो चली जाऊंगी, हाँ चली जाऊंगी मयके को आज, नहीं सही जाती बलम की मार। चाय बनाऊ सैया चाय न पीवे, चाय बनाऊ सैया चाय न पीवे, दूध पिलाऊं तो गिलास फेंके, चली जाऊंगी, हो चली जाऊंगी मयके को आज, नहीं सही जाती हरदम की मार, चली जाऊंगी। हो चली जाऊंगी मायके को आज, हो चली जाएंगी जीजी हमार, नहीं सही जाती बड़े जन की मार, नहीं सही जाती भैया की मार। रोटी बनाए सैया रोटी ना खावे, रोटी बनावे सैया रोटी ना खावे, पूड़ी बनावे तो थाल फेंके, चली जाऊंगी, हो चली जाऊंगी मायके को आज, नहीं सही जाती बनवारी की मार, नहीं सही जाती पिया की मार, चली जाऊंगी, हो चली जाऊंगी। कहो ललका भौजी, तू तो गनमा एकदम ठिकवाए दिहू भैया भौजी के ऊपरा। अरे तू ना जनता सुखे भैया, जब अगिया लागत बा त कस के लागी जाए। हाँ, हाँ भतार काटा, अगिया लगावे मा, बुआवे मा, तोहरे सब तो सथवा सथवा रहबे करत हू। चली जाऊंगी मायके को आज, नहीं सही जाती बनवारी की मार, चली जाऊंगी मायके को आज, नहीं सही जाती पिया की मार, नहीं सही जाती पिया की मार। शहर बजरिया कभी लेके नहीं जाते, शहर बजरिया कभी लेके नहीं जाते, दिन भर रहे सौतन के साथ, चली जाऊंगी, हो चली जाऊंगी, चली जाऊंगी मायके को आज, नहीं सही जाती भतरू की मार, नहीं सही जाती पिया की मार। अरे मटकी ना जाओ हमका छोड़ के, अरे हमार मटकी, अरे हमार मटकी ना जा, तोहरे बिना ना रह पाउब। आह मटकी, अरे हमार मटकी रे। नहीं, तू हमका और सतावा और मारा गरियावा, हम चली जाब, हम चली जाब, हम तोहरे बिना रह लेब, चाहे तू रह पाओ, चाहे ना रह पाओ, हम जात हई, हाँ। हाँ तो भैया बहिनी, आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो आप सबका कैसन लाग, हमें जरूर बताइए कमेंट करके। और वीडियो को पसंद आए हो तो वीडियो को ज्यादा से ज्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर कर दइए। हमरे चैनल अपना मामा भैया तो चैनल को सब्सक्राइब करियो, कमेंट करके भैया हमरे मटकी के जरूर रखिए, मटकी हमारे नैहरवा न जाए भैया, हम खाए बिना मर जाब भैया, कट जाए हमारे पेटवा भैया, हमरे मटकी को रोक लिया भैया, रोक लिया। हाँ तो दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अच्छा कार्टून कॉमेडी टीवी। हाँ तो दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। देखते रहिए अर्चना cartoon comedy TV. Okay, bye bye, take care.